और काका, नमस्ते। और भौजी, कत्तो इनका दिखाओ उखाओ नाय? भैया, कुल देखाए, तो एक महीना से बीमार रहा, खोखत रहा, तबीयत खराब है, कुछ दवाई करावत है, आराम ना हो। कत्तो झराओ उराओ नाय? देखाए, कुल कराए। ठीकउ नाय होत है। अब दवाई करावत है, कुल करावत है, आरामे ना होत। दलिद्दर कतौ के, बीमार हाँ तबउ पादत हाँ। मन कहे जहर दे दी, निपुर जाए। हम ही जात ही पादा सूंघा ही सुंघावा। खटिए तोरा पादा ही। दलिद्दर के। और भौजी रहाई दे, इतना छोटी छोटी बात पे नाराज हुई जात हू। अब एमे घरे में हम ना रहबई। एक महीना से इनका झेलत है, एक महीना से पादत पादत सुंघावत है, हम हियाँ रहब हम ना। अरे छोटी छोटी बात पे भौजी नाराज हुई जात हू। हम रहब हम ना, अब जाते अपने नैहरे। एक महीने से इनका झेलत है, हम खटिए पादत है, पादे पादावे ही सूंघा, तू रहा खो रहा ही सूंघा के पादे। जा। जा काका, तोहार पतोहिए छोड़ के गबई करे, हमहू जात है। हाँ।